अरे बहू, जाके पहले चहिया बना लो तू तो, जौन बा इंस्टाग्राम का नौटंकी बनौती हो। अरे अम्मा, ई नौटंकी नाहीं होई, वीडियो बनावत है। और नाहीं जानी अम्मा, इंस्टाग्राम के वीडियो से हम पैसा कमाई थे, समझू कि नाहीं अम्मा? अरे पता नाहीं तोरे सबन जौन ई वीडियो बनाई के पैसा कमात हो, हमरे सबन के जमाना में खेती बाड़ी और नौकरी से पैसा कमात रहे ना, तोरे खानी ई नौटंकी बनाई के नाहीं पैसा कमात रहन, समझू? अरे का अम्मा, इतना जून होई गया, चाय पीबू? अभी सुबहिया चाय पिए रहो, फिर चाय पीबू? खाना खाए टाइम भवा, खाना खाए ला। अच्छा ठीक बा, लावा, का बनाए हो? अरे का बनाए अम्मा, वो जौन ला रहे पालक, वही का सब्जी बनाए है। ई का लगाए रखे हो बहू, जौन बा रोज रोज वही एक सब्जी बनावत ही, उहे रोज आलू पालक, आलू पालक। कबो जौन बा पालक पनीर या छोला वाला बनावे के चाही। काहे अम्मा, ई आलू पालक का सब्जिया सही नहीं बा का? नाही बहू, सब्जिया तो सही बा, लेकिन रोज रोज एक्के चीजिया अच्छा नहीं लागत। काहे बच्ची, आलू पालक का सब्जिया तुहू के अच्छा नहीं लागत का? नाही भौजी, हमें चाहे आलू पालक या पालक पनीर मिल जाए, हमें उहे अच्छा लागत। का रे चिंकिया, तै हमार वाली करबे कि अपने भौजी वाली करबे? तै बताओ तो तनी हमें। अरे नाहीं जानू अम्मा, जब तोहार वाली करब तो खनवा हमें बनावे के पड़ी, और जब भौजी वाली करब तो भौजी खनवा बनावे के पड़ी, भौजी बनाई के हमें दीहैं खनवा। अरे तू तो बड़ी होशियार निकलू जौन बा, देखी तो तोहार भौजी कितना दिन तुम्हें बनाई खियावत ही। काहे अम्मा, हमरे ननद भौजाई केतना सदत पटत तुमसे देख नाहीं जात बा का? हाँ अम्मा, हमरे सबन जौन मिलजुल के खनवा बनाई देत है और जौन तुम्हें सुख रूप मिले, उ मिलजुल के खाए लेवे के चाही। अरे अब तोहरे सबन हमें समझेबू, उहे देखत है कि अपने बगलिया कलुआ के पतोहिया बा बढ़िया बढ़िया खाना बनावत है और अपने बुढ़िया का तेल पानी करत है और कपड़ा लत्ता भी धोवत है। काहे अब तू दूसरे घर के बात लइके चलबू? जौन बा कालू के पतोहिया भले बढ़िया बढ़िया खाना बनावत है, लेकिन देखे तू नाहीं उनके घर में हमेशा लड़ाई झगड़ा होत रहत है। उनके पतोहिया के देखे के बुढ़िया टेंगरिया खींच के मारत रही है, तो तू वैसे सोचत हो कि हुए? देखो बहू, जौन बा सही चीजिया नाहीं सोचतू कि बनाई खनवा अच्छा अच्छा बनावत ही, लेकिन तोरे दूसरे घर का लड़ाई झगड़ा पता रहत है। अगर अपने घर में पड़ोसियन वाला मारपीट होए लागी तो तू जनबू तोहार काम जानी। काहे अम्मा, तू हमें धमकी देतू कि तोहरा टंगरिया पकड़ के खींच लेब? देखा भौजी, हमरे अम्मा का टंगरिया पकड़े के कोशिश भी ना करियो, नाहीं तो हमसे बुरा केउ ना होई। अरे हम जौन बा ना, सास और ननद दोनों जनी के देख लेब, जौन दोनों जनी के बैठाए खियावत रहन, अब बैठाए खियाएब। रुको, अपने मरद के आवे दा, तब कही थे। कहो, कहो, हम देख लेब अपने बेटउआ का। हाँ अम्मा, हम सब बात भैया का बताएब। ए माई, उ देखा भैया आई गइन। का अम्मा, का बात बाटे? सब यहीं इकट्ठा होइके खड़ा बाटे, हमार इंतजार करत बाटे, कौनो खुशखबरी के बात बाटे का? नाही बेटउआ, नाही, कौनो खुशखबरी के बात नाही बाटे। ये जौन तोहार नानी है, रोज कलेश करे रहत ही। ए अम्मा, हम कलेश किया है कि तू करे हो? हाँ नानी, नहीं के हम ही तो कलेश करे है। रोज वही एक सब्जी बनाए के धई देइहैं, ओकरे बाद सत्तियार मोबाइल लइके बैठ जइहैं, जब देखा तब। हे अम्मा, हम सत्तियार नाई बैठी रही थे, वो खनवा बनाई देई थे, तबे लागे बैठी थे मोबाइल लेके, वो इंस्टाग्राम पर वीडियो बनाई थे, जानू कि नाई? सुनत है ना दहिजरू के नाती, देख ला तोहार नानी हमसे केतना लड़त ही, टपर टपर जबान लड़ावत ही। हाँ भैया, जब देखा तब भौजी माई से लड़े लागत ही, छोटी छोटी बात ही खरतीन। का बताई हम तोहरे सबन के, रोज रोज के ई नौटंकी सुन सुन के हम एकदम परेशान होई गए हई। कामे पर से आई थे, तोहरे लोगन के ई नौटंकी सुनी थे, एक गिलासा पानी दाना पूछे का तो तोहरे सन आपन आपन ड्रामा सुनावत है। जात हई हम, जा। हे सुना हे, काहे जात है? अपने माई वाली तो सुन लियो, हमरो वाली सुन लियो। रोज रोज वो एक सब्जी लाके दे दिया, तो हम का बनाई दे दी? काहे माई, तोरही गलतिया बाटे, जब तोरे एक्के सब्जिया लाइके देबे, तू का बनाइ के दे दी रोज रोज? हाँ दहिजरू के नाती, तू अपने ननिये वाली करबा, वैसे भाग जना मार के तार कपड़ा ही फूट जाई। काहे माई, ते भौजी गुस्सा भैया के ऊपरा काहे उतारत है, उन्हें काहे गुस्सा बोलत है? ई देखा, हमार धैर्य है के भौजी के पैलगी करत ही। जितना दिन से हम बनाए खियान पियान, हमारे माने कुछ है ही नहीं। 4 दिन से वह बनाए खियावत का हुई, उन्हें पैलगी करे शुरू कर दिए हैं। तू यहाँ से भाग जा, नहीं मारी ही देब तू के। जात हई हम यहाँ से, इनके दोनों जने के बीच में अगर बोलब तो हम ही बेकार रहब जा। हमहू जात हई यहाँ से, तोहरे दू जनी आपस में लड़ा कटा मारा, जौन मना कहे तौन करत जा। तू जाबू अम्मा, तू चली जा। काहे नहीं, हम चली जाब तो तू बैठ के मोबाइल ला चलाइबू, सब तैयारी है, तू चाहत हो कि हम चली जाए और तू बैठ के मोबाइल चलावा। देखा अम्मा, बार बार मोबाइलिया पे ना जावा करा, हम सब तैयार मोबाइलिया नाई चलाइत, कमवा कई लेत तब मोबाइलिया चलाइत है जौन बा। देखी तो तू वो खाना बनाई लेबू, सुन के धई देबू, चाहे केहू खाए चाहे ना खाए, वो तोहार बड़ा काम होई जात है। देखा अम्मा, हम खानो बनाई देई थे, तने हम बेजइया रही थे, आज के बाद हम खानो नहीं बनाइब, और ही बनाई लू, खाई लिहू। रहे दना बनाई, जौन बाटे, बड़ा निक खाना बनाई दे तू, बार बार टहकाना दिए हो, खाना नहीं बनाई। हाँ तो ठीक बाटे, देखी तो वही एक सब्जी में के रोज रोज तुम्हें नीक नीक बना बना खियावत है। चिंकिया, ए चिंकिया, कहाँ गए है? आ तो तनी सुन हमार बतिया। का हो अम्मा, आई गन, बोला, का कहत हो? कहत ये है, अपने भौजी के आज से भीतर जाए ना दुआ से खाना तू बनायो। का अम्मा, का कहू, तनी हमरे ओरियन ताक के फिर से कहा तो। का कहे चिंकिया, तोरा सुनात नाई बाटे का? सुनात बा अम्मा, कुल सुनात बाटे। तब काहे कहे है कि फिर से बोला? काहे ना कही अम्मा, झगड़ा करा तू, खाना बनाई हम? हम नाई बनाई खाना। का कहे, खाना नाई बनइबे तो खाबे का? काहे अम्मा, जौन तोहरा लोगन खाबा उहै हमहू खाब। जब हमार बतिये तुहे नाई माने बा, जब कहत रहन ना लड़ा भौजी से ना लड़ा, तो तोहरे लड़ास लाग रहा, लड़ा और बनावा खा। काहे अम्मा, का भा, पाई गऊ नीक नीक खाए का? बहुत कहत रहू ना। हे नानी नहीं के, हमसे ढेर बतिया ना लड़ाओ, जानू कि नाई, नाई तो घर में से निकाल देब। ए अम्मा, भाग के नाई आई जौन अम्मा घर में से निकाल देबो, बियाह कई के आई, जानू कि नाई? तबे तोहरे लटर लटर बतिया लड़ावे आवत है, जब देखा तब जबान लड़ावे लागत। ये तोहर माई दादा सिखाए पठाए हैं कि अगर बूढ़ा एक बात बोलिहैं तो तू 10 बात बोलियो। हे अम्मा, हमरे माई दादा के ऊपर ना चढ़ियो, जानियो कि नाई? हमार माई दादा नीके सिखाए भेजे रहे ना, लेकिन तोहरे लोगन के देख के ढंगा हमहू ही बिगड़ जात है। अगर नीके सिखाए भेजे होतिन तो इतना लड़तियो ना हमसे। हे अम्मा, हम लड़त हई कि तू हमसे लड़त हो? जब सब्जिया एक्के मेर लाइ देबू तो हम चार मेर का सब्जी बनाइ के दे दियब। हे अम्मा, अब तो लड़ब बंद करबे कि नाई? जैसे बगलिया हुअत रहा झगड़वा, आज वैसे हमरहू घरा हुअत बाटे। तो हम ही लड़त हई, हम ही चपड़ चपड़ बतिया लड़ावत हई? आई अम्मा, हमरे सौ गो लाग बा लड़े के, हम तोहरे सबन से लड़त हई अनायास। हे भौजी, अब तुहू चुप मार ला, हे माई, अब तुहू चुप मार ला, जानियो कि नाई?